बाहर। कुछ नहीं मम्मी जी, मेरे को ना ये बच्चा नहीं रखना, मैं इतनी जल्दी बच्चे नहीं पैदा कर सकती हूँ। अभी तो मेरी शादी हुई है, हाल ही में मैं थोड़ी बच्चा पैदा करने लग जाऊंगी। लोग क्या कहेंगे कि शादी को 1 साल भी नहीं हुए और इसको प्रेग्नेंट हो गई जाके। ई का बोलत यहा बिटिया, ई त बहुत बड़ी खुशी के बात या। जब से हम सुनेन तब से हमार जीव में लड्डू फूटत है, का पाई का लुटाई देई, अतनी खुश यही हम रात दिन एक किहे ही। लड़िका बच्चा तो बहुत खुशी के बात ही होत है। बच्चा बेटा, पहली बार के लड़िका बच्चा खराब ना कीन जात है। खबरदार जो एका कुछ तू यहरी दवाई पानी खाए तो हमसे ठीक ना होए। एका ना सोचियो कि हम कुछ जानी थी ना, सब जानी थी। और नई नौसर यहाँ वहीं होइ जाए, हम सब खिलाउब कुदाउब, तुहें का करे का है? तू आपन दूनो परानी आराम से रहा, हम पालब लड़िका, भाई हमरे देही में ताकत ही, हम पाल लेबे। क्या पाल लेबे, क्या पाल लेबे लगा दे रखा है? टट्टी करेगा कौन, साफ करेगा, बाथरूम करेगा कौन? मैंने आज तक किया नहीं है, अब मैं कैसे करूंगी? इसमें से बदबू आएगी तो हमारा बेड गीला कर देगा, बिस्तर गीला कर देगा, और रात की नींद हमारी हराम करेगा तो अलग से करेगा। हम दोनों अभी खुल के अपने एक दूसरे से बात भी नहीं कर पाए, अभी इतना हम लोग मैच्योर भी नहीं हुए हैं, उससे पहले ही चलो बीच में बेबी आ जाएगा। हम हस्बैंड वाइफ जी भी नहीं सकते हैं ढंग से। हम तो प्लानिंग करेंगे तब होंगे, ये तो ऐसे ही हो गया, हम नहीं रख रहे इस बच्चे को। हे बच्चा, पैदा होए से पहिले केहू टट्टी बाथरूम ना साफ बहाए रहत है, साफ किहे रहत है। बेड बिस्तर के सबके गीला होत है। तुहू अपने माई बाप के गीला किहू, तब आए के तरी बड़ी भई हू। आ हम सब कहूँ मरि गए कि तोहरे न अकेले जिम्मे रहे, हमहू सब तो करवइबे, हमरे सबके अधिकार है, हमरे सबके हक रहे, हमरे सबो से प्यार करब, हमरे सबो के खर्चा बर्चा देखब, सब कुछ करब। मैच्योर होए कौन जरूरत है? तू दू जने कमा खा, आराम से रहा। हमें तोहरे सबके यही खूब बात में खुशी है कि जल्दी जल्दी लड़के बच्चे होइ जाए, जल्दी पल बढ़ जाए। काल का दार हमरे सबके जो ना है ताकत घट जाए, बुढ़ाए जाबे, ना पैसा रहे ना रुपया रहे, का कइ लेबे बतावा? समझा करा बात का। पहली बार में तो बिल्कुल ना खराब करे चाहिए, नहीं बाद में फिर दिक्कत होत है रुके में। देखो मम्मी, मैं बात बताती हूँ साफ, बच्चे बच्चे पैदा करने चाहिए फैमिली प्लानिंग करके, ऐसे नहीं होता है हवा हवाई में। अभी हमारी जॉब भी बहुत अच्छी सेटलमेंट भी नहीं है, हमारी खुद भी अभी पक्की जॉब नहीं है, वो खुद अभी परमानेंट नहीं हुए हैं, हम किसके दम पे पैदा कर लेंगे? बच्चे पैदा किए जाते हैं तो खर्चा बर्चा भी होना चाहिए, और किसी दूसरे के कमाई के भरोसे हम थोड़ी चलेंगे। हाँ, तोहार बात जायज ही, केहू और नाय पालत लड़कन का, लेकिन दादी दादा जौन होत हैं, वह जिम्मेदारी लेत हैं। जब रहिन गा है, तो ओका खराब नाय करा जात बच्चा। हमरे सबका देखा, लदर बदर कई लड़के भए हैं, कतना तो खराब होइ गए, कतना लड़के भए लद बद, हम सब नाय पालेन, हमरे सब मरि गए, तब हम कितनी कमाई रही। खाइव का ना जुरत जुहात रहा। अरे निमरे पतरे थोरे ढेरे पलि जइहें, नीके बेकारे पल बढ़ि जइहें। पढ़ाई ले तब तक साल 2 साल हम सब देखबे करबे, तब तक तोहरे सब सेटलमेंट कइ लेबे, तब तक तोहरो अच्छी लाइफ होइ जाए, अच्छा जिंदगी जी लेबो। हमार बात माना, लड़का बच्चा खराब ना करा। हाँ, हाँ, तुम लोगों का हमने देखा है, तभी तो एक तरफ से पैदा करके ढकेल दिए हो। किसी चीज की जिम्मेदारी है? घर मकान भी अच्छा नहीं बना पाए, अपने बच्चों को एक शहर में अच्छे से नहीं पढ़ा लिखा पाए, और वही चाहती हो हमसे भी कि हम भी पैदा कर दें, हमारे बच्चे भी दूसरों का मुंह ताकते फिरें, गांव में आवारा कुत्तों की तरह फिरते रहें, मिट्टी में खेलें। हम ऐसा नहीं चाहते हैं। हम ये सोचते हैं हम अच्छा सा कमा लेंगे, शहर में घर बना लेंगे, अच्छे अपने बच्चों को परवरिश देने लायक हो जाएंगे, तब फैमिली प्लानिंग करेंगे। ई सब खुशी के बात होत है दुलहिन, ई कौनो दुख के बात नाय होत है। लड़का बच्चा हो बहुत भाग्य वालन के होत है। केतना उनके जीव से पूछा जेकरे एक्को औलाद भगवान नाय दे, जेका बांझ ठाठ रखे। तोरे लिए तो खुशी के बात ही, गर्व के बात ही। हम तो बहुत खुश यही सब करबे, दौड़ दौड़ चला कहा कागजे पे लिख के दे दी, जब तक 2-3 साल के ना होइए हम सब करबे, खर्चा बर्चा देवउबे, जवन अटे जुरे सब करब। अब हाँ, ई ना कह सकित कि शहर कहर में मकान घर बनाए के देई, जौन हमरे रहे उतना तो हम करबे करबे। इतना मान ला बात, नहीं पछताबू। जे पहली बार के लड़का खराब कइ दीस, दवाई पानी खाए लीस, ओके लड़का ओकरे जल्दी दोबारा लड़का ना होते। ऐसा कौन से कानून में लिखा हुआ कि जिसका पहला बच्चा खराब हो जाता है उसके दोबारा बच्चा नहीं होता है? मैंने तो आज तक नहीं सुना, आप ही बता रही हो ये कहानी। आप बुढ़ियों को कितना कानून गढ़ना आता है, बड़ी कानूनी हो। मेरे तो एक बात आपकी ये नहीं समझ में आती कि आप इतना कानून जानती कहाँ से हो? हे बच्ची, हम सब पढ़ी ना यही तो का भा, लेकिन कढ़ी बहुत रहेन। हमरे सबके जुग जमाना लेकिन हमार सबके सास हरे घरे लड़िका पैदा कराए देत रही, अस्पताल को मुँह नाय देखे के रहत रहा। और नीक नीक सुख से आजकल देखा जितना साइंस आगे, विज्ञान भागत जात है, उतने देख ले कि दिक्कत हो जात है। अपने घरे फोन कइके बात कइलू, पता लाग जाए तू का, तोहार अम्मा का कहिए, राखे के है कि नाय राखे के है। हम तो जात ही, आगे तोहार मर्जी, हमार काम रहा समझावे का। हमका तू अनपढ़ गंवार समझा तू, अपने माई से पूछ ला, अगर तोहार माई कहि दे कि ना रखा, तो ना रखियो, हमें कौनो ऊ नाय ना, हमें दुख जरूर होए, एकरे आगे हम का कइ लेबे तोहार। जब लड़िके बच्चे आपन मनमानी करे लागे, तो हमा केउ काव कह सकत है? हम तो खुश यही, और तुमसे यह निवेदन करब कि हमरे खुशी पर पानी न फेरू, हम चलत यही। हेलो मम्मी, मम्मी, मेरे साथ बहुत बुरा हो रहा है, ये लोग बहुत बुरा कर रहे हैं मेरे साथ। का होइगा बिटिया तोरे साथे? मम्मी, मैं ना प्रेग्नेंट हो गई हूँ और ये मेरी सास जो बुढ़िया है, गंवार कहीं की, कह रही है कि अभी कर लो बच्चे, बाद में बच्चे नहीं होंगे, जो पहला खराब कर देता उसके दोबारा नहीं होते हैं। मैं क्या करूँ, मेरे कुछ समझ में नहीं। अभी हमारी खेलने खाने की उम्र है, अभी हम बच्चे नहीं पैदा कर सकते। ई तो बड़ी खुशी के बात ही बिटिया, बहुत नीक खबर सुनायो। सही कहत यहाँ तोहार बूढ़ा, कौनो गलत नाई कहत यहाँ। जेके पहिले एक बार खराब हो जात है, ओके दोबारा नाई होत है। अपने बड़की भाभी के देख ला, ऐसे वहू आई ही, साल भर मा लड़िका रहि गा, नाई मानी, दवाई खाए ली, 9 साल इलाज कराएन है उनके, तब जाए के कहूँ एक ठी बिटिया भय है उनके। तो बात ही माना, बड़े बूढ़े के बात माने चाहिए। बड़े बूढ़े की क्या बात मानूं मम्मी, जब मैं उनसे ज्यादा पढ़ी लिखी समझदार हूँ तो? पढ़ी लिखी समझदार बिटिया बेशक यहाँ, लेकिन जौन बड़े बूढ़न के लगे अनुभव होत है ना, वह जिंदगी में ओका झेल चुका होत है, ओका पढ़े लिखे के पास ना होत है। अनुभव वालेन के पास ज्यादा एक जानकारी रहा, जौन उनके ऊपर बीती है, वह तोहका समझावत यहाँ। सही कही बिल्कुल, हमहू यह कहबे कि एका ना खराब किहू, आगे तोहार मर्जी है। उसी की बात आपने भी रख दी, जो हमारी बुढ़िया ने कहा था वही बात आपने भी बोल दी कि अपने मम्मी से पूछ लो, आगे तुम्हारी मर्जी। तो गलत ना वही कहे रही, और जब वो गलत ना कहे तो हम उनका गलत कैसे साबित कर दी? जौन बात सही है, हम सब आज तक इतना दिन से देखत आएन, वह समझाउब ना। एक बात जान ले बिटिया, जौन कहत यहाँ मान ला, 8-9 महीना के दिक्कत होए, सब मिल बांट के पाल लेइहें, तुहूँ आपन पउबू छुट्टी। और ज्यादा दिक्कत के बात नाई ना, हमरे सब नाई पैदा केहेन, तुहूँ हमरे अउते मान से तुहूँ भऊ, पहिलिन साल में तुहूँ भऊ, अगर हमहू तोका मिटाए देउ तो तू अउतू धरती पा? चलो हटो मम्मी, मुझे तो आपसे बात नहीं करनी है, मैं अपना खुद सोच के और इससे बात करके तब बात करूंगी आपसे। ठीक है, दमादो जी से पूछ ला, जौन दमाद जी कहाँ है, अपना दोनों जने पढ़े लिखे आ समझदार है, बड़े बूढ़े कहा मनइन के नाई ना, जौन कहाँ तौन कैला दोनों जने। का भवा जौन इतनी रिसियान यहाँ? कुछ नहीं, बस पूरे घर वालों ने परेशान करके रखा है। कह रहे हैं इस बच्चे को खराब मत करो, इस बच्चे को रख लो। अब बताओ, मैं प्रेग्नेंट होने लायक उम्र में हूँ? तुम बाप बनने लायक दिखते हो अभी? देखा, पहिले से केहू ना देखात है कि बाप बने लायक है, केहू महतारी बने लायक है। बने के बाद सब देखाए लागत है। हम तो ई कहबे कि हमें नाई खराब करे के है, तुहार मर्जी आगे। छोड़ो हटो, आप सभी लोगों ने, मेरी मम्मी ने, आपकी मम्मी ने, आपने, आपके पापा ने, पूरे घर ने, सभी ने ये चीज जो है तय कर ली है कि मुझे परेशान करना है तो करो। अब जो मेरी मर्जी करेगी, मैं अपनी सहेलियों से बात करके करूंगी, जाओ तुम भी। एक बात हम तुसे ये इतना पूछा चाही थी कि का पूरा घरा गलत है, तू ही अकेल सही है? मान ले हमार मम्मी जलन के मारा गलत सलाह देत होइहें, तो का तोहरो मम्मी तुमका गलत सलाह देइहें? उनके सबका उम्र के अनुभव है जिंदगी के, यह लिए बताई ही। बात माना, एकर रख ल्या, कौनो दिक्कत ना होए, सब मिलके कई लेइहें। जाओ, मुझे तुमसे बात ही नहीं करनी है, चले जाओ यहाँ से, मैं देखना भी नहीं चाहती हूँ। मैं परेशान हो चुकी हूँ, बिल्कुल परेशान।